नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो गाइज, मैं प्रिया सिंह आप सबका स्वागत करती हूँ अपने चैनल पे। तो गाइज, कैसे हैं, कमेंट में ज़रूर बताइएगा। तो गाइज, मेरा व्लॉग कैसे लगता है आप सबको, कमेंट में भी बताना और थोड़ा सा सपोर्ट करिए हमें भी, क्योंकि मेरा चैनल बहुत अभी वीक चल रहा है। आप ही सबके सपोर्ट से मेरा चैनल ग्रो करेगा, नहीं तो क्या मतलब हुआ बनाने का। जब देखेंगे तभी तो मन करता है व्लॉग बना बना के डालने का, नहीं तो अगर नहीं देखोगे तो मन टूट जाता है कि मन नहीं करता फिर वीडियो बनाने का, कैसे बनाएंगे फिर। तो प्लीज़ आप सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, तो प्लीज़ हमारी वीडियो को देखना और हमारे व्लॉग में ऐसे ही बने रहना। हमारे व्लॉग में बहुत मज़ा आने वाला है। चलते हैं बैक कैमरा करने, कैसे कैसे सीन होता है, कैसे कैसे क्या होता है, दिखाएंगे हम आपको। यही मेरा सीन लगने वाला है, मेरा और मोटू का। अच्छा। घास उखाड़ने वाला। तो हम लोग क्या क्या कांड करते हैं, दिखाएंगे आपको वीडियो में। देखिए, सूरज समझ रहे हो? समझ रहे हो? जा रहे हैं। समझ रहे हो ना? तो रास्ता देखिए, कैसे कैसे सरसों में इधर से उधर, इधर से उधर। नाइस। बड़ा गंदा है। हाँ, का दूर कुछ है गंदा ना हो तो। हाँ। अरे, आवा सोवा। उ तो पहले लावा सोई लिया जाए, फिर बाद में उठाई जाए घास पास। आवा, पहले सोवा, चला। चद्दर के दबाई बढ़िया से। हाँ, सोवा, सोवा, सोवा। बोला ना भौजी, बोला। बोला ना भौजी। बोला ना। I am sorry, बाबू। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। मोटुआ के भौजी जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। मोटुआ के भौजी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। मोटुआ के भौजी। चुप रहा बाबा। नमस्ते। नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। देखा, डिलीट कर दे। का भाई? कुछ ना, देखा पहले वीडियो कितना बढ़िया बने, देखा पहले। ओहो। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। चुम्मा ले ले। भौजी तनी तू हमको दे दा। हे भैया। मोटू तनी तू उनका दे दा। देख ले तो गया ना? हाँ भाई, देख ले। सुन ला, बतिया सुन ला। एक डिलीट कर भैया। डिलीट उलीट ना होए, अब जिंदाबाद होए। भौजी। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद हो। अरे, तू सब हमार बहुत बढ़िया दोस्त है ना? बहुत बढ़िया दोस्त है। ना? अच्छा। सारे कई काहे सरवा सतवा घूमत नाई? तोहरे सब चक्कर में देखा, वही दिन बीड़ी नाई पियत रहे, तब पियल ना। नहीं, नहीं, सही है, सही है, सही है, लेकिन जब से तोरे भौजी आई, इन दोस्त तब से हमार साथ तू छोड़ दिया है, हाँ? हम सही अकेल हो गए। कहाँ था साथ यार, तुम्हार दोस्त है यार। हाँ, हाँ, बस, बस, बस। तब भाई यार हम कहे, जब से एकरे भैया भौजी छोड़ के बाटेन, का बात है मोटुआ सार न अपने से लगे आवत बोलत है, न बतियात, न कोनो सर बैठत है। अरे सारे जवन मजा भौजी में वही मजा हमरे ए भैया, एक बात जिन करा, गंदी बात आई, समझत हमारी जात ये है बतिया, ये है सारे। बेइज्जती वाली का बात है, ये डिलीट कर फोटो ये। बेइज्जती वाली बात है ये यार भौजी, बहुत बेइज्जती वाली बात है, लेकिन तू सबे जवन करत है, यो बेइज्जती वाली बात है। कुछ करत ना रे, घास उखाड़ा जात रे भैया। हाँ, हाँ, हाँ। प्यारी समझ गई। घास चरत रहत, हमका पता न कौन घास चरत रहत। अरे, अरे भैया, समझत ना यार, घाम देखा था, ठंडी आई बिनु, हम कहे अपने सेवा खातिर ले चलिए का। नहीं, नहीं, बहुत बढ़िया करब, बहुत बढ़िया करब, बहुत बढ़िया करब। ओका डिलीट कर मोर भैया, निक्का भैया तो हमार। मोर भैया। गंदी बात है। अरे, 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 राजा अपनो करत गंदी बात। मोटू बेटा। मोटुआ भौजी। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद। सुने। हाँ। जैसे तू, हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। समझा, समझा। बता, बता, हाँ। गंदी बात है, पर माफी नहीं आई। गंदी बात है। हाँ। का करता है? एक मिनट। व्हाट्सएप पे मोटुआ के भैया। हे, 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 बंद कर दे, बंद कर दे, हाँ। तुरंत केवल छुए के बा। नहीं, नहीं, मोर भैया। हाँ, तो कौनो दिक्कत ना है। जैसे जैसे कहेंगे वैसे वैसे करना। हाँ, हाँ, टेंशन जिन ला। गंदी बात है, ओका जिन भेजा। हाँ, ऐसे क्या करते? चुम्मा चाही। हाँ, हाँ, रुका रहा, रुका रहा। चाही जरूर। हे बड़ी बेइज्जती हो गई। हे भौजी। हमहू के चाही एक ठे। यार, तेरे का बताओ। मोटुआ के भौजी। जिंदाबाद। तुरंत भेजे। नहीं, डिलीट कर दिया। डिलीट नहीं कर दे बाबा। भौजी, अब तो जवान रही, बस लमदार हुए, लइके नरकु लोहार। एक काम करा, जवन कहा था, बात चो मार के मार लेना, फिर गई भैंस पानी में। यही नहीं, अभी और सुनिए। अब का करी, हम फंसाई। और हाँ, हम साहेब दोस्त का दाई मजा आया। ओ भौजी, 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 भौजी। ये सारे हे, अब हमार पारी। रुक, रुक, रुक। ये, मुआ। रहाई दे, अब रहाई दे, गंदी में आता है। बस, बस। गंदी बात नहीं, सुना। ये बात अगर कहीं बाहर गई कि हम दोनों तुम्हारी भौजी के साथ हुम्मा उम्मा किए, तो ये वीडियो तुरंत बहुत तेजी से आएगा तुम्हारे भैया के पास। अरे भैया, डिलीट करना तो काम हो जाए। डिलीट नहीं होगा बाबू, अभी बहुत काम बाकी है। तोरे गोड़े गिरता है। खुश रहा, खुश रहा, जैसे जैसे कहेंगे वैसे वैसे करते रहो। चल बे, चल। भौजी। जिंदाबाद। जिंदाबाद। अब लगा, अब लगा, चुम्मा लेकिन ऊपर से तो कर गई हमार। अब काम हम करी भौजी। तुम्हारे चलते होता है, कहाँ पर ना घर करे जन करे कहे। सोए घर नहीं, सोए कहे जहाँ देखो सोए। कुल हमरे गलती, कुल हमरे गलती। मार तू का कर करा? मार।